अरे बहिनी, बड़ा तेज गर्मी होत है जिज्जी, तोसे कहित है, मारा टप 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 पसीना चुअत है। अरे मोर मइया बहिनी, रतिया के नींद नाही आवत है मारे गर्मी के। इधर मच्छर कुच्चदनी, उधर मासा कुच्चदनी, जीव कच्चा होइ जात है हमार। या जिज्जी, दिहन हा पंखा बनवावे कइहाँ, वाकई ना सुवै का भगवती खाई, अब तक वो बनाई ना दिहे। अरे एक ठो टूट फूट जवन नहाई, वहौ ना चले वजी होत है। या बहिनी, तुसे का कही, पंखा मारा गोली, हम तो वैसे ही नहीं सोए पाइत है। आज 4 दिन से बूढ़ा के हमरे पेट झर्रम झर्रा मचे है धई का। हे बहिनी, बैठ जाओ हो खटिया पे, यहाँ काहे खड़ी हो? का भवा है जिज्जी तोहरा बूढ़ा कहिया? हम तो देखी था 4 दिन से हवे खाली देख खेतवा खेत दौड़ दौड़ जात हिन। मने दवाई बीरो कौनो नाई लेके आई उनके। अरे मोर मइया बहिनी, ऐसे गाँव जवार में पतोहिए बदनाम होत हिन। अरे मइया, कौनो डॉक्टर बाकी नाई है कि बाकी हुए। देव, अरे लखनऊ, बम्बई, दिल्ली सब जगह मारे अम्मा ऊ करे हन का राप किहा, लेकिन तब जौन बदनामिया लादे का है, ऊ कहाँ चला जाए। हे जिज्जी, सियाओ ना, हम नाय कहित है। अरे मने ऐसे गौन सुनाई पड़ा है कि बूढ़ा के बड़ा गतिया किहा बाटिन मोटका। वो बहिनी, अरे जे जे ई बतिया कहत है, ते ते जानी थे अपने ससुइया के कतना वो करिया बाटे, सेवा बरदसवा करिया है। हाँ, अरे खाली दूसरे के मुँह से मकुनिया बहुत मिठात ही, जहिया अपना करे परी वहिया पता चली। अरे जिज्जी रिसियाओ ना, उ तो अनघड़े बात खुअदी गवा जिज्जी। अरे अपने के क्यों ना कही तो का दूसर क्यों कराए आई। अरे राम हो, ई गर्मी अब की लागत है जीव लेके तब छोड़ी। अरे अबहीं जेठवे बैसखवा लाग है मारिया, उगिलत है गर्मिया जान परत है जिज्जी। तब बहिनी मारे कलझाइया डारत है। कहाँ गई रहो दखिनहा, आओ बैठा ही। हो जिज्जी, बूढ़ा का लेके ना बहिरे। अरे काल खालिन सैन्हा, अब कालिन से ले नर्रा जुअर पियत झरत है। और जरुआ के दिया कि बूढ़ा हुआ ना खाओ, त मारे घर दुआर आकाश पाताल एक कइ दिए। और जो कुछ बोली दियो बहिनी, अरे तो वह नास कटा हुआँ से तारी भिड़ावत है। अरे इन्हें ई ना कहा, उन्हें वो ना कहा। कोहा जिज्जी हम मनई ना होई का, हैं? तुम्हारा दिन भर ले ले जाई, और तनी भर कौनो गलता कसूर होई जाए तो तू दुनिया भर गारी सराप दियो हमें हमरे लड़कन कहिया। वाह जिज्जी, अब यही में ना चल पाए, जवन मेरा अबहीं तक चला है, अब यही में ना ही चल पाए। हाय तोहरा भला भई बहिनी दखिनहा, निनाई के बात चोट के अलग भई, चाहो तो हूँ मरी जाते सेवा बर्दाश्त करत करत। हाँ जिज्जी, हम तो कहते ही रहे, ऊ नास कटा उछिन हुआ तही गाड़ा जाता है, ऊ कहते हम ना हुआ बाई। अरे माता भगता बना बाटे। अरे आओ बैठो बहिनी, बड़ा गर्मी आन ही हुआ तो। ले आते लिहा बाटे, यही सब पोछ ला पसीना में आपन। हो जिज्जी, ई पसीनवा आप सीधे भगवान के पोछा जाई, हियाँ ना पोछा जाई, हियाँ करहिन धरे से छुट्टी ना पइबै हम, हैया परी जाए। अरे बहिनी, तो अपने जेठानी कहिया बलाइ ले, जब इतना लगी है बूढ़ा, तो उन्हों तो करे चाही। हो जिज्जी, हम कहन ना, कहन ना पठाई दे, उन्हें आवे तनी पर उन्हों कराई धराई। अरे कोनो हमारे जान जिंदगी ले साथ है बात है, लेकिन तो कहिस, कहिन नास काटा वही ना जाई है, तू छोट छटका बाही तू ही कराओ। कोहा जिज्जी, आए बतायो, तुहूँ गलत कही तो बत्ती जूता मारे मुँह पर। अरे मने हमरे छोट छोट लड़किया बाटे, हमहू कहिया सुख आराम चाही कि हमें नाई चाही? अरे बहिनी, तोहरा मर्दने वैसे हैं और जेकर पलवार खराब रहत है बहिनी, वहाँ का यह दुर्दशा हुआ थी। हम तो कह दिहन ना, जइहे बाटे वही कह दिहन कि भैया हो, करो तो दोनों जने बराबर ही करो, जानियो, ना तो हमारी इतना ठेका ना लिखा है, इतना जिम्मेदारी हम लेके ना चल पाई बाई। वही दिन से रास्ता क्लियर नहीं गवा। और तुहूँ ऐसे कह दियो जानियो, तू इतना मुँह जब भी बनबो तो तहार बहुत दुर्दशा होई। अरे बहुत लंबी चौड़ी जिंदगी ही है भाई तहार। यही लाके फोन मिलावा और फोन मिलाई के बुलाओ अपने मर्दने कहिया और कहा उनसे जानियो और जवन जवन सही है तवन तवन कही दियो। अरे कब तक बांधे बंधिया बाजार लाग्या जिज्जी? अरे मने वही वाला हाल है, जितने करवा दिया उतने आवे जोड़ी ताप। यही लागे मिलाई कब बताई थे नास कटाऊ कहिया। हेलो, हेलो, अरे सुनत हौ? अरे मने कही त है कि हमें 10,000 रुपया भेज दियो। हाँ, का करे, घरे काम नाहीं लागत है? तू नाहीं जनते घरे खर्चा पानी लागत है? अरे तोहरे अम्मा के दवाई बीरो लागत है, और कब लागत है? आज 10 दिन से उनके पेट झरत है। अरे दौड़ दौड़ खाली दुकनिया जाए थे दवाई लावे, अपन मांस बेच के खवाए देबे का? कही दियो और 10,000 हमें दियो, और 10,000 हमें दियो, जानियो। अको गरियावत का हो, घरे खर्चा नाहीं लागत है कि तो हमहू के यहाँ लेके चला हुए। का साफ साफ कही, साफ साफ कहब तब तोरा चिनगरिया लाग जाए तुरंत आए। नाही का हुए, तब हम साफ साफ कही दे, हम भैया ना कही पइबे तोहरे अम्मा के सेवा बर्दाश्त, उन्हों वही तो करिहैं, और करिहैं तो जेठानी करिहैं, ना तो हम ना करब। हाँ, अब साफ साफ सुन लियो। हाँ, का बतइबो, का आओ तो बताओ, हमार वही लागे, का बतइबो, बड़का बतावे वाले आयो है। देखो जीजी, देखो कौन कहा फोनवा पइया, सगरो गलती हमरे रहा थी, जब ना सुनाओ तो। अरे बहिनी, तोहरे खिया बड़ा दुर्दशा है हुआ तहार। अब बताओ जीजी, एक छिन एक मना रहा, तुसे बताया दीत है हम। ना रहो बहिनी, एक माँ कत्तई ना रहो, जो यही मेरे कराई तो। जाई जीजी, ना तो बुढ़िया कहूँ सुन लिया, तो हमार जिया हराम कर दिया। अरे बहिनी, इन्हें ससुइया के कुल गलतियाँ नाई है, इन्हों का खता है जानियो, या कई हाथ या ताली नाई बाजत है। ई का है जीजी, अबहीं तो अपने मुँह पर सुनियो है। अरे रहे दे बहिनी, नीक नोहर बनाए बनाए महतारी धिया खाए लियत हैं चुप्पे चुप्पे। वहीं बुढ़िया टुकुर टुकुर ताका करे, ताका करे, जब नाई रहाइस होता तब बोल देती वह। बहिनी केहू के ना बर्दाश्त होई यही मेर काए। आई हाँ, तब जिज्जी जवन जवन झगड़ा लड़ाई होत है कि कानिया किलवा झरी जाए। हाँ, तो यही मेर होत है बहिनी। अरे हमरे घर नाई देखती है, मार दुनिया में कुकुर झाँव झाँव, कुकुर झाँव झाँव हुआ करत है दिन रात खाली। खाली मारे बेजान रहत है, बोलत की बेजान रहा है, लेकिन तोर हैसियत नाई होत है तो बोले परत है। वाह जिज्जी, केहू के बर्दाश्त नाई होत है। हमरे जेठानी बाटिन, लिया कुकुर झाँव झाँव नहु करे लागत है ना, तो हमरो नाई बर्दाश्त होत है। एक दिन तो मुठा डंडा काट डारिया। हमहू सोची था अबसी जइहे सोची तो जइहे बोली बूढ़ा, वैसे अड़गौझी कइ लेबै हम। हाँ, अब हमें बर्दाश्त वर्दाश्त नाई है मेर। हे जीजी जाई है, बहुत कस के पेटवा हमार गड़बड़ाए लाग है। हाँ, हाँ, जाओ बहिनी, ये गर्मियन मौसम हवा मैया ले उल्टी टट्टी, उल्टी टट्टी, यही खाली शुरू रहत, जीव कच्चा हो जात है, नेबुआ पानी पियत पियत।